अब हमहू चलल जा बम्बई यार, तबई मेहरारू से जान बची। अरे कालीन है, कालीन कुल। कालीन ना, नागिन, नागिन है, नागिन। ये तो हमार वाली ने तो एकदम नागिन है, नागिन। अरे मर्दे, हम तो अपने मेहरारू से उबिया गयल हईला। अरे मर्दे, हमरे मेहरारू के तो तू तो नामा मत ले, दिना खराब हो जाला सरवा नहीं त। मर्दे, हम अपने मेहरारू के देख लेब तो हालत खराब हो जाला एकदम, पूरा दिन बेकार चल जाला। अरे कुल चुड़हिन है, चुड़हिन। चुड़हिन नहीं मर्दे, भूतनी है कुल, भूतनी। घरे से बहरे निकलिए तब तनी से दिमाग सही होला, घर में चल जाता, हमार तो घरे जाए के इच्छा ना करत भाई। सूत के जैसे ही ओकर मुहवा देखली ने, ऐसे ही मर्दे पूरा दिनवा हमार खराब चल जाला। अरे यार का बताई, हम तो देखा ही ना चाहिला, हम सोचिला ऐसे बंद करके बाहरे निकलिले तब जाके तनी राहत रहला। का बता जाए। अरे भाई, इन्हने का बतिया का कर, दूसर बात करता है भाई। दूसरे के मेहरारू देखा, कितना नीक नीक मस्त मस्त है ना। यार, पूछ मत मर्दे। तो ऐसन मेहरारुआ हमने काहे ना मिलिन मर्दे? हाँ? अरे मर्दे, तू का जनबे हमरे मेहरारू का रे, इतना में एक नंबर अला, केहू से ना कुछ ना बोला, लोटा के पानी दे, खाना दे। हमार मेहरारू तो इतना मस्त है ना, जैसे ही घर में जाब ना, पहले एकदम लोटा के पानी लेके आई, हाथ मुंह हमार अपने हाथे धोआवाला। अरे बाप रे बाप। यही तक ना यार, अगर हम नहाए लेहे ना, तो हम चड्डी तक ना धोआ दे, चड्डी में से निकाल के फेंक दे, तुरंत हमार चड्डी धोई। बाप रे बाप। हमार तो मेहरारू ऐसन हो। अरे पूनम, तू कब अइलू है? 5-6 महीना हो गल हमें अइले। 5-6 महीना हो गल, प्रीति, तू आज बताओ तो। ठीक है। आज कैसन दोनों जने आऊ है इधर? देखलिए कनी का बतियावत रहला तो हम लोग। अरे बुराई करत रहला ना हमने के। पागल हो तू। फुसफुसात रहला? कहाँ? मर्दवा इतना सुग्घर मेहरारू बाहू बतावा। कुछ तो जरूर बतियावत रहला। अरे तोसे का बतियाई मर्दवा? तू रहे दे फुसला, कुछ तो जरूर बतियावत रहला। अरे रनिया, तोरे सिवा केहू के देखा ली? कुछ सुनलू हो? का कहा कुछ ना। जात है घरे ना। ठीक। चला प्रीति, चलबू? चला, तो का करी? बुराई ना बतिया। ए मर्दी, राम राम, भगवान का लाख लाख शुक्र हो। बच गल गल। बच गल गल नहीं, इन्हने के बुराई हमने बतियावत रहे। अरे बड़ी मार मरतीन, सुन लेतीन त। मर्दे घरवा जैसे ही पहुँचा संझा के लेट न, 6 बजे जैसे कामे से छूट जाली, 6:30 पहुँच लग जाला, कहियो 7 अगर बज गल हमें, तब तो वो दिन समझ ला कहाँ रहा, का करत रहा, कौनी सबतिया से बात करत रहा, शुरू हो जाला। अरे ज्यादा भाई मेहरारू बतिया मत कर भाई, हम दिमाग एकदम डिस्टर्ब होला। चल चनी दूसरी जगह। का जइबे मर्दे दूसरे जगह, पूरा दिनवा तो ओन्हना एकदम गौजियाए रहलिन दिमकवा, दूसरे जगह कहाँ जाई? चल आज 70 वाला मारल जे, दिमाग तनी फरार हो, चल छोड़। 70 ना भाई, 75 वाला। अरे यार, 5 पे बढ़ गया। चल, चल, हाँ, छोड़। जीएसटी लेके। चल, चल, नहीं अब चल। लेकिन कहाँ चलल जाए यार? नदी किनारे उरी चल। उधर? हाँ, एक अंठे एकदम, न आना जाना न किसी का, तो चल उधर। नामा खराब बा उन्हन के। कौने साइत में हमने के बियाह होइ गल मर्दे एकदम। अरे यार, का बताई, हम तो बियाहवा ना करे चाहत रहली। लेकिन सब जबरी कराए दे सा। मेहरारू मिले, लेकिन ऐसन मेहरारू न मिले मर्दे। आपन मेहरारू न मिला, दूसरे के मेहरारू मिले। अरे यार, बगलिया वाली हमने देखे हैं। हाँ। कन्हैया भैया बोके। अरे मर्दे, भौजी रोज एकदम ऐसन मुस्कियालिन न, पूछा मत। लेकिन हम डर के मारा कहियो उनसे कुछ कहित नहीं। लेकिन बनारसी भौजी है ना, उन्हों बड़ी गजब है। हाँ, मस्त लगलिन एकदम ना। अपन मेहरारू से कोई पैबा ना करे। अरे का बताई, ये सब मर्दवा ऐसा नहीं ना। हाँ। आदमी कितना सेवा सत्कार करलिन कि पूछा मत। हम तो कहते मेहरारू के छोड़ देवल जाता है, कहने के 2 साल, 3-3 साल परदेसवा रहल जाए। लेकिन इन्होंने हमने के न छोड़िए ना यार, हमने तो छोड़ा चाहत ही, लेकिन ई मेहररुआ हमने के न छोड़िए। कैसे इन्हें से जान छूटी, 2-4 साल परदेसवा रहल जा का? अब हमनो चलल जा बम्बई यार, तबई मेहरारू से जान बची। अरे कालीन है, कालीन कुल। कालीन ना, नागिन, नागिन है, नागिन। एकदम। बात समझे तो हमार वाली ने तो एकदम नागिन है, नागिन। हमार वाली तो दू दू नागिन है, ऐसे ऐसे काटी, ऐसे ऐसे। ए, अबे तो बड़ा बहकाई करत रहला है। अरे प्रीति, तू आ गइलू? अरे। हम आ गइली? हाँ, का? अभी तक अभी का कितना बवाई कइला? अरे मर्दा, इनसे बतियावत रहे कि हमार मेहरारू बहुत नीक है। हाँ, हमार मेहरारू नागिन है, नागिन। बहेड़ हो गई ना? अरे ठीक है, सुनावत रहला, हाँ? तो चुप रह, प्रीति, से पूछ ली। हाँ, पूछ ला। बहेड़ हो गई ना? गूंग हो गई ना? हम डबल नागिन है। तो है फुकरा, हम नागिन है, नागिन है, नागिन है, नागिन तो भर पाए ना। और तू? हम मारा दीदी, इन्हों के, इन्हों मारा। भौजी। भौजी, भौजी, भौजी। हाँ? बुरा है, देखा कैसे कुल निक निक बजे जना दुनो जन बैठ के। अब है कि हमने नागिन है, चुड़ैल है। तो लोग फुकले से नहीं त। चल यार। चला दीदी।